बप्पई बप्पई। दुइ ठे बाचेन बेटवा, ओ घोड़ा सारे अपने मौजई मस्ती में बाचेन। यहाँ देखत है बपवा सार मरत बा। का उहै लइ जाए अपने खातिर करत बा, फिर दूसर शादी करे। ये का न समझा, बेटी अबहीं गरियावत मन करत बा। लेकिन तोहार से का हम बताई, क्या घोड़ा सारे जैसे करबा खुदई भोगबा, कहबा बपवा बेचारा मर गवा, बना के चला गवा राज करी। ए चोर चोरी, ओ चोर चोरी, आ चोर चोरी, ओ चोर चोरी। आज जिले के यार प्यार किया जाता है, कैसे ही, ऐसे ही यार दिल दिया जाता है। चोर चोरी, ए चोर चोरी। एक दू पतोह है, एक बा सितवा, आ एक बा छोटकी। अरे त बताई भैया, इनका से कुछ समझही ना आवत। लावा झरी का साइज भेल नाई है। जनाई पड़त बा कलैया में जांगर ना जा। कम से कम हम कहा सही नल कइये चला जाए, बचाई पानी गिर जाए, का सरबदा घट जाए। का ये पटोहिया, पटोहिया, का ये हे छोटकी? अरे तो तोहार से भतार जब तुमका से छोड़ही तब जाबू। ओकरे पहिले दिखाई न परबू दादा। का आए यहाँ करत है? का ये बपई होपई, अंदर ही अंदर सऊ सिंगार करा और अंदर ही अंदर भतारे के दऊ दे सऊ सिंगार समझू मेकअप ओकअप। अरे तो तोहार से ई गोजी तोड़ दिए ई पाई जाए बैठे समझू। रहबात नहीं। हाँ। सब परेशान करत है। बैठा, अरे बैठाए ना है उ सोफा सेट पे। तो बैठ जाता ना, तो सोफा सेट बियाह पारे ना बैठत का करी? तो का दुपहरी में खचखची चाही। अरे। चटक मटक देखत है। अरे बपई हो बपई, जवन इतना बोलत है उन्हें जानत हो वैशाली, जवन इतना तू बोलत यहू, तो हाय चले ना। अगर ऐसे ही बोले हो तू जब देखुआ ये भाई कहीं ने, तो बतावत है कुफारा जब निकले हमरे मुँह से। नहीं जानत रहा का समझू? आजकल की लड़की कैसे है? आजकल तब तो ये मुँह ना चलावत रहू। तब तो ना बोलती है। अरे बस, तब ना जानत रहे ना, तो तोहार मान सम्मान करत रहे। अब कह चुके, वही के। अब कह चुकू। हाँ। हाँ, तो भाई, जब तक रुपया रही, जब तक देहिया में जंगरवा रहा, खटखियावत रहे, तब तक, अरे, हमार बुढ़ऊ बहुत हीरो लागत है। अरे, तोहार हेई बहुत अदाई अच्छा लागत थी। जब तू चलत, तब बहुत मजा आवत। तब ये बोलिए निकलत यही बचई, तोरे सबे के हाथ जल्दी चढ़ जात जा तोरे से का एक अपने सोवते ना दोपहरे में, दूसरे सोवहू न दे। ये बपई हो बपई, जनाए परत बा, इनका काम बिगाड़ देत है, हो जाए की। इनका काम बिगाड़ है दोपहरिया में। अरे राम हो राम, देखू ना कि अगर नजर नजर मिला लेबू, बुढ़ऊ से प्यार हो जाए। अब ज्यादा न बोलो। आ एक के बाऊ, बड़की, अरे तो बपई। उनके विषय में कुछ जिन बोला, बताया जाता है। अरे हाँ, काहे से तोहार जेठान है बतइने, तब आई ना बोला। जाए, जाए रजइया खोल देख तुन का होत बा, वहाँ दूसर नौटंकी चलत बा। जा तू खोल के देखा, निहारत हमार निहारत उनका न देखबा का? जा तुहू चलावा। बोल गई बा। जा तुहू कहता हुआ ना चलावा, जा अंदर। दादा गाँव मराग मारा था नहीं एका बाल दिया, अरे हम कहा तही गेहूं कटियो बा, ये कूलर रहा, हम कहे चल तू रजनीहुर जा तू, माने कि रजनीहुर चल कटवा दे तू, न जमत। तो का से खा, सुबेरे उठ जा, बटर घिस दे, बने खाई ले, के हमार पाउडर, के हमार लाली लिपस्टिक, जब तक ई कुल ना लगाउबू त कैसे पता चले कि एकदम बनी ठनी हऊ? तोहसे तो हो न हो, कब हम रोटी पोवे ना आई जानी। रोटी चली, इनका रोटी पो दिए हो। हम ना इनका लिया आई है, ये हमका लइया आई है। अरे, कहाँ गई बड़की के? कहाँ गई उ? रुका, चली देखी, रुका, देखा थई उनकर हम करियाही तोड़िन देई नसिन। का हुआ बुढ़ऊ, के तू बहुत बिगड़ा था हमका? आई जाऊ, आई जाऊ, छोड़ देन तोहार भतार। बुढ़ाई रहे रख के तमीज से बात करा करा, पतोहू से ऐसे बात कर गया था। अरे बापा, ई कुछ सिखवाओ भाव। मन ज्यादा ही बढ़ गया बाबा। अरे राम, जनाए पर इनकरे ऊपर चढ़ जात है हो, इनकर मन चढ़ जात, बढ़ जात बा। बुढ़ाई गया, लेकिन बोले सहूर नाहीं नी। दादी मर गए हैं ना, इन्हों को मना लप लपात का कर रहे हैं। सही कहा था कुत्ता, सही कहा था। बोला सहूर सीख ले। तो ज्यादा बोलबी का रे? ये फलाना बाबा, ज्यादा बोलबी क्या? हाँ? क्या छोटा भी बता। अब बतावत है, अब है, तोहार हम होमर उतार लिया भाई। ए बुढ़उआ, काहे छोटकी के बिगड़त हा? अरे काहे छोटकी का, का जो ज्यादा बदतमीजी नहीं करा। और अरे का? कुछ सिखबाऊ बहुत संस्कार में वो इंग्लिश गारी। अरे तुम मुँह हम तोहार तोड़ दे, समझो? अरे हम का दी, तू परी मरान करती, कोनो बोले सहूर है? दादा काऊ कटन काऊ ना घर में? हाँ, दादा मरवाए मरा जात है हियाँ। काम करत करत गाड़ी के नस टूट जात बा। आ तोहार सब एक रजाई मा, रजाई ना, आजकल गर्मी बा। रजाई अब कौनो फर्क ना, कौनो मतलब ना, फेंक दे रजाई। चूहा काटे, मुर्गी काटे। पंखा चलाए के, अरे हमार राजा उठे ना, एकदम। तू सोचा ना पतोहिया हमारे लगा हमेशा रहे। हाँ, सुख से आराम ना करे। हाँ, कहाँ से क्या करे, हाँ, तो कहाँ जाए और लेके करे लगे? तोहार मन छेदू है ना, तो ओकर से परेशान करता ही। अब परेशान नहीं करता, ओलरे बैठे तो पहाड़ करे। हाँ, हाँ, सही ना बात। परेशान करते जानू दीदी, जितना ये परेशान करत हन, जियत हन, जिए को वाला ही है। अरे, रज के तेल लगा के नीचे तरह तो बुलाई ले। जनाई परत बा, इनका से एक लाइक भाग उलट जात है हो, इनका से परेशान कर देते हैं। तो और के बुढ़ा बुढ़ाई दे, पहले एक काम, ए छोटकी, एक काम कर, ज्यादा बोले न तो बता देत है, नहीं फलनवा आ जाए, फलनवा के सामने तोहका मारब दो जूतिया, बता देत है। समझाओ दे है तो हुई। हाँ? हाँ। अरे तो समझा दे ही तो उनके हम गाड़ी नस तोड़ लेब। लाइक भाग दे, डंडा पकड़े के सहूरे ना, और टेघरा टेघरा चली लाइक भागू दे। बता, ए, बड़की? का हुआ? जा जल्दी हसुआ लेके आओ और चली रच कटा लिए यहाँ। ये पूजा बा। इतना घाम में, घाम में ना जा काटे, बताओ दे। अरे बपाई हो पाई, घाम में काटा जिन जाऊ जानू, कमर लचक गया है जानू। हुआँ सोवे कह दे भाई, बिहान बेकाबू। अरे एक आदमी क्या कह दिए नन, कमरिया है, हियाँ पकड़ ले। पैसा कमाई कमाई दे रहा है, मनई के मजूरी उजूरी अपन दई हो गया। हम घाम में ना जाब काटे, बताओ। घाम में ना काट। इतना धूप तेज बाटे, चलिए गेहूं काटी, बोझ बांधी। अरे बपाई, ये खून आए तुहार, फेस पाउडर धोआ गया है। हाँ? ये पैसवा लगाए हो। हमार पापा ड्राइवर है ना, तक गेहूं तक कटवाए ना, जब यहाँ आके हमार घर को चला गेहूं काटा, भूसा धरा। अरे बपाई, ये तुहार पापा ड्राइवर रहे, कह दिए हो तू फ्लाइट चलावे वाले हियाँ शादी कह दिए होते न, एकदम हवा मुलत यहाँ तू कुछ करे खोज ना। जनता नहीं रहनी, मतलब, तो हमको सब देख के जुड़ा आता है। अरे, तोहका से तो हमार देखे के बाद सुलूक कुछ न बोला। एक काम करा, आवा, हसुआ लेके आवा, चला। अरे, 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 बड़ी बपाई बतावा, बुढ़ाई जाए, चलू ना पावत है, लेकिन इनका से समझ में ना आए। अरे, बपाई हो। चला छोटका, चली ना बुढ़वा ना, जिए पहाड़ कहिए, लखू। पगिया पतोहिया। का हुआ है? का हुआ है? एक बात बा, हमरे ई ना समझ में आवत बा। का नीचे ससुराल पूरा देख लेता है, चलबा कि नहीं? अरे काहे बहुत गरमात है रे? हमार कहल मतलब इहे बा, मनसे झोंक लगे, दूनो जनी रहत हो, लेकिन इनका कुछ ज्यादा प्यार मिलत बा, तंदुरुस्त हो जात हैं। एमू लखा बुढ़ऊ, तू ऐसे ना बोलता, तू मामा से दुनिया का। आज बताओ पहले का। बपाई, हम बपाई। अपने मनसेधू के लगे ना सोई का तोहरे लगे सोई, हाँ? आज ये मोरी कैसन बात कर जाता? आज ये अब ना बोले, अब ना बोले, नहीं हम शर्मिंदा हो जाए। सठिया जात एकदम तो हाँ। अब ये बुढ़ाए दाएं का करबे करबा। एक बात बा भैया। खेते में लिया चलते हैं, धाई हाथ टूट गए, और गए। इतना बढ़िया एसी कूलर लगा के सोई रहे तो नाई। अच्छा। देखो नाई कहीं आँखी कर तो नहीं आवे जाग। कैसे उन्होंने सोई यहीं। लगता है बुढ़वा, बुढ़ाई दाएं जवानी खाए। दादी की याद आवत है दीदी। हाँ। का बोलत रे? का बोलत है? हमका समझू ना। छोटका कुछ कहा ना बुढ़ऊ। ठीक बा, कहा ना बोलू। बतावत चल बक ना, चल अच्छा। बतावत छौ कहीं हमका। एक बात बा, बड़की ज्यादा छोटकी चौंक बिया बपई, कहाँ गई है, कुछ समझ में ना आया। आओ रे। अरे राम राम। तनी चली आवा, का तोहार संग मनसेधू कमरिया टेढ़ कर दे हैं का तोहार संग? ज्यादा कुछ बोलता है। अरे आवा भाई, का बोल दिए, हम नहीं जाना। ये बपई, बपई। का हुआ? डोलत ना बा का कमर? डोलत ही। चला, अच्छा। धीरे बोला, नहीं तो पहले सो जाबही। ज्यादा बात करा बुढ़ऊ, तो का कहते नहीं तो बहुत ई ढकेल के मारब, केहू बतावे वाला नहीं। अरे बपई हो तो दबंगई। उहे खेतवा के बचवा हम बहा नहीं देबै। अरे, ई तो दबंग पतोह हुआ ये बपई। चलबा कि ना? अरे राम। अरे बपई, बपई। ई अरे, अरे देखे रे, देखे दबंग पतोहिया। देखत आई, देखत आई। देखे। अरे बपई हो पई, सीता तो एकदम लाइक मोबाइल में बिजी है, देखा कौनो रील उल न छूट गया तुहार। अरे राम हो राम। काटा चलता है, शांति से चला, हम देखत चलता है, चाहे जो। फालतू में बोलत रही। अरे तोहका फालतू हमका लगबई करे, अब वही हमारे जगह कौनो लौजा होत ना। अरे बपई, बपई, कौनो कौनो माने कौनो गलत बात तोहका लगबे नहीं करत। कौनो गलत बोल दे तब ओकर माने कि तोहफा समझ के रख ले तू, जानू? बुढ़ऊ, तू चाहता हम काटी न चली जाई क्या? चाहा न काटी, जा। बतावा। जा, जा, जा। ऊपर से घामो लागत बा, ओकर ऊपर से गोर्रातो बा। बहुत बोली आवत है। बोली आवत बा। का करी? घाम लागत बा त का करी, हियाँ तोहरे से खातिर टेंट लगवाई दिया 2-4 हजार के। टेंट लगवावा, चला, चला काटा। कटवावा। कटवावा, लिया, कटवावा। हमें नहीं यहाँ परेशान करे। तुहिन कटवा लिया तुम। माने कि आई जाइए कटवावे। हाथ ले जाओ, दे, दे, दे दीजिए, दे दीजिए। ला, ला, ले जा। अजी बपई, अरे, का भैया? कुल तोड़ धसत रहा है। कब से लइके आवत है घरे से? अरे, बतावत है। मुंह ढाक के वो करा अपन। बटंगू कर मुंह, हियां तक खुला रखू, हियां तक। हम नहीं छोड़। बुढ़वा के बहुत बोली आवेला। अउते ही बा कि, अउते धान के अगर कटवाई जाए तो काटब ने। का भैया, का भा, का भा, का भा, काहे का भा? धान कटवाई जाए, हम ना काटब, चली जा परदेस। ना काटबू? नहीं। का खाबू? हम अपने मन से खा ले। खाबू मन से? अच्छा। अरे, अरे, हम भी नहीं घरे चल। ए, नहीं हरे माई। हाँ। ए, देखा, ई दुइये हसुआ बा, एहमन कैसे होए रे? हम तो तीन आदमी हई, दुई आदमी कैसे होए रे? एक काम तू कर। काटे, हम सोतम ना, थक जाते। ए, बपाई, बपाई, मनसेधू परेशान कर दिए बा, बहुत थकाई लग गई बा, कमजोरी पर महसूस होत बा। एक काम कर ले छोटकी, ले पकड़ का। तो हम का देबै करबै? अरे तो भाई अखियम लग गया रे। कहाँ से काटी बतावा? कहाँ से? हाँ। कहाँ से काटबू? ऊपरा चली जा, ऊपरा काट दे। अब एक काम कर, जा जल्दी से लेके आवा हसुआ, जा। जा कर बेकिन जा कर, जा निकला। छोटका जाता है, एक घंटा में लौट के बहाना मिल। का भरे, का भरे, का भरे? जाओ ना। हाँ, हाँ, हाँ। अरे, का भरे? कुछ नहीं। जा जल्दी लेके आओ, जा। जा। हाँ, रोड आगे संभाल रही। जा, लेकिन जल्दी आओ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जा। जा, तोहार भतार देखा पकड़ाइए। अरे बपई, बपई। अरे राम, राम। अरे बपई। अरे बेटवा छोट, पतोहिया भारी, बेटवा छोट, अरे मोरी माई, ये देखा राम मन, लइ गए सारे लड़के निकर मारे, दतिये पूरा निपोर गाँव में आते हैं। अरे ये छोटकी, अरे कहा छई हसुआ हमार, कौनो भट्ठुर कइ दिहे, चोख ना जाए, आपन दइ दे कि काट ले। आ जा। हमरो भट्ठुर बा। अरे तो तोहार से चल जाए, हम पुरनिया आदमी हई, तोहरे से गोड़ ज्यादा बा, हमरे कम बा, एक बार तोहार से क्या ले जा, बजर जा, बजर। अरे चपका, तोहका से, अरे पचोसिया। का करी? तुड़वा हटवा दिया क्या है ना? आज बाद हम काटेंगे। आज बाद हम काटेंगे, आउ बचिए। आज बाद तू भटार लग पउबे करबू, खाए पउबे करबू। जानू? देख, तू हमेशा उल्टा बोलता है। हम कुछ बोलबो नहीं कर सकते। ये तू नाम सींचा बा, तोहार नाम पार्वती हो जाए रहा, जानू? तोहईं धई दे। नाम बा उनका सीता के, और काम करत हिन सुपंखा के। ए जा, उनका से काज निकास पाई के, नहीं कौनो पगला न लग गया। आई गया तोहार भाग खुल गया, किस्मत खुल गया, नहीं ऐसे मुड़े पे हाथ धर के रोबे कर। अरे बपई, बपई। अरे भाई, भाई। जाना, जान परत बा, दादा कतौ गड़िया मरा के आवत है, पनिया ले खड़ी जा तू। ला दादा, तू घूट चाट के पानी पी ले। पानी ना दे तो कैसे जिया कर? कैसे उल्टा बोलत है दादा, हमेशा तो उल्टा बोलत है। अरे उल्टा क्या? अपने माई के, अरे तोहार से माई इहे सिखाए रही। या बुढ़ऊ बहुत सेवा करू और ना कि भतार लग पड़ी रहू। अरे भैया, सारे हीरो हमारे आगे हैं जीरो। ए राजा, फिल्मों के सारे हीरो हमारे आगे हैं जीरो। अरे राम राम, अरे भाई रे भाई, अरे हे छोटकी, पहिले ई बताओ, 2 घंटा होइ गे, पहिले काजू लेहे, बोझा बांधे, 10-12 ठे, पहिले चली गई, कर भतरा पकड़ ना ये तुमके। का जाने बाबू, हम जाने के नाई, हम तो तोरे सथवे काटत हई ने। अरे, हमरे सथवा काटत बाटू, लेकिन बड़ी कलाकार हऊ तुहू, देखे में बस वैसे लागत हऊ, और बीछी नंबर 1 हऊ, जानू? अरे यार, तो कहबै करबू। कहिए 2 घंटा होइगा, आई ना आई। एक काम करा, हमरे निकोरे में आए, हम आई सुनाई एक बात धंधा उला, जा, जा, धरी, धर, पहले बताओ, धर। हमार लाभ, हमार डंडा उठा के, डंडा उठा। डंडवा उठा भरक जबर नाइन तोहरे। अरे, तू खा हमेशा हमका अड़वत रहे, हमेशा अड़वत रहे जैसे। अरे, बपई, बपई खड़ा कर दू हमार, माने बहुत, माने डंडा कर दू का बहुत जब वो लू का हो? जा बोला के लावा, देखा दीदी का करती हैं। अरे सावित्रा तो एकदम हमरे ऊपर हरदम कोप भई जात है। उठावा। नहीं बाबू, जा बोला के, मैं चली। हथियरवा उठावा, पहिले बतावत है, जावा। आवा, देखी आज एक जवन दोहरी लाठी मारब, एक ही चला, एक ही। दोहरी लाठी जवन मारब, आज उनका कमर सोझे हो गया है। देखा गिरा जिन बाबू। अरे, अरे, तू तो बाटू, तू संभाल लू सब इतना, हम तो, हमका गिराई थे। एक बात बा, सही कही काऊ नहीं तो बहिन हम तोहार है, और मत बनाई दिए भी। चला, चला, बाबू, आज बुढ़ऊ गिरा जिन। अरे, अब ना काटे, अब जानू, अब काटब ना, अब अही तो हम ना नहीं काटे। आयो रे माँ। अब ये जिंदा होई कहीं कहीं। अच्छा, चला तू, तो ई बताओ, करे छोटकी। हाँ बाबू। अच्छा, ये सही बात बा? का बाबू? सही बात बा ई? का बतउबा तब तो बताई। का बताई? कुछ बताउबा तबे तो बताई का हुआ है। अरे रमऊ, अरे भाई रे भाई, हमार कहे के मतलब इहो बताओ, बड़की जवन बात है, सितुआ, आई कहे बाबू जात है, लइके आवत है, हम जा देखी। बताओ आई, हो, आज निकाह करे ला 2 घंटा बीत गवा, वैसे कर भतार लग के हो बतावा। ई बात है बा? नहीं जात है उठावे का तू? हाँ, जात है उठावे। तब आज चाहे जौने अवस्था में होई, आज उनको हुमा पानी उतार ले, चाहे कपड़ा उतार, माने कि चाहे जोन का थोड़ी, आज उनको देख ले बाबा। नहीं बाबू, ऐसे नहीं करो, भैया के लगो लड़ी हुई, ऐसे कह देबो तो। अरे, भैया के लगो, कल यही बता तो कैसे जान गया रे? हैं? देर हो गयो ना बाबू, ये कहा। अरे देखे, कुछ कुत्ता देखे रे। आज ये बपाई, बपाई गमाई कुत्ता है, कुछ कह दे ही पीछे, माने कि भाई दाँते होते धसाई दे तब का हो, अब जल्दी। चला बाबू, चला। ये बपई हो बपई, इनका शायद कहाँ गई है? का? अरे बपई हो बपई, रे का नाम? अरे भाई, भाई, इनका शायद की देखा राम की जूनी, सोवै टाइमा, ये करे ये सितवा। तोहार सीता भले नाम बा, लेकिन तू तो आज के दुलहिनी तरह काम करती हो, सुपंखा। लइ जावा, उनका जगाइ दिए, नहीं कहे बाबू, बाबू ना भेल। अरे! अरे बपाई, बपाई। अरे की का हो गया? अरे बपाई। अरे भोला बाबा। भोला बाबा। अरे, के हाय, अरे, का होला? ए, राजू, सोए मत कर यार। अरे रमऊ, रमऊ। अरे जा घोड़ा सारे, बेइज्जत कर जा तुझे। अरे ए सारे घोड़ा सारा, अरे ऐसे तो न सो गए, हाँ? का राजू, सोए नरक कइ दे यार, बुढ़ऊ तो मारा। बाबू, गलती होई। ये सोवा दुनिया। अरे चला करे मीटिंग में यार, के वहाई लग गई, सो हो गया। चला रहे मीटिंग में, ई सोवा दुनिया कहाँ से के, हाँ? अरे हो देखा, अरे भाई रे भाई, अब इनका से फिर से सोवे मन बा, इनका से उठे ना, उठ, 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 जल्दी, उठ, जा, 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 जा। उठ, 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 उठ। कहाँ जाई? सोई ने? कहाँ जाई? अरे बपाई, जाता अंदरवा, हियरवा छोड़ जाता। अरे राम, अरे भाई रे भाई। बाबू, गलती होई, अब न सो। अरे तू तो बोल पाई ना करू एकदम, नहीं पाई पा, हम उतार लिया भाई हम, समझो? अरे बुढ़वा के मारी सो दादा हुआँ गान मराई मर जाए, करे, का कह के आया हुआँ से? दुश्मन तो का है? का करी, का करी? हमरा नींद आवत रही, बीमार अरे ये नींद आ तो का पतो करे, कहाँ हमका शर्म आवत बाटे। अरे ये भाई, भाई, करे है? अरे घोड़ा खा, ये का सहूर सिखाए, हाँ? जब आओ तोहरे लगे ला पजा करके सो जाए, हाँ? अरे तो हम कहे फुर्सत में होए, बोला आइले है, चली आए। और साथ में हो, अरे तोहार बस चलाइए, हरदम इनका तो मारे ला छोड़ा रहा। तो प्रातः से तो राजू मारे यहाँ नरक कर दिया यार। हमने भैया के लगे सोई गयो, हम तो जाने के तबे बाबू शंकाई गए नहीं। बहुत याद आवत रही, ये छोड़ दे, हाँ, दीदी, कुछ तो शर्म करा करा। अरे भाई, हमारे से जमाना रहा राजू, चुप रह। हमारे से जमाना ये अरे, अरे बाप, ध्यान सुन ले। हमहू से जमाना रहा, हमहू से एक शर्म जवान हो कि नहीं बतावा, रहे कि नहीं जवान? लेकिन तोहरे से कितना गंदी बात नहीं करते रहे, समझा? अरे नरक कह दिया राजू, सोए में आफत कह दिया। नरक ना आए। इतनी बढ़िया नींद लाग रही। अरे भाई, तू नरक ना कहा, ई कह जे हमार काम बिगाड़ दिया तू। अरे। समझा? वो का बोलत रहो? का लोग शर्म ना लागत बोलत की। अरे घोड़ा खा ले, हमका साले कहा थे रे, हाँ? हमका साले मारो। अरे चुप रहते हैं, चला। चुप रहता, चला। अच्छा, चला खेते में का हुआ, मारा है, आफत के बहाई एक बात बा, जब हम मर जाब तब ई सब काम किया, खुले करे, चाहे जहाँ करे, चाहे जहाँ करे, समझा? चाहे उखी जाए, चाहे खेते जाए, लेकिन अब हमारे सामने न करावे, चाहे बता दिया सही। ए दीदी, अब तू जा। बचावा गेहूं पड़ा बाटे, काटे पीटे के, लेकिन तोहार सभे पता ना चलत बा। गेहूं कटाए, पिटाए, बन्हाए कि बज्जर का आग लग जाए, तोहार से कौनो पता चले वाला ना बा। तुसे खाली एक हटिए तोरा खाई के। तो हम मार जगती देह देखा ताई रह के खेतन का चला गया मारे यार। तहलका मचा के बहाई दे यार। अरे भाई, भाई, काहे तोहार बाप बनत है ना तू? अब तू हमार बाप बनबा, हम जान छई। और ई देखे बा छोटकी देखा, ऐसी कुछ सीखा जा राजू तू से। ऐसी कुछ सीखा बताओ बेचारी, परेशान बा, हमरे सासे सासे कटवावत बा, काटत बा कहीं। तो कैसे कि कोना हाँ, बाबू, तो हमके बोला था, कहा थी ऐसे वैसे। अरे तो भलकी सही है जे। अच्छा, चला, बोझवा बना, आवत है। सही है। चला, आवत है, बोझवा बना रख के आवत है, आराम अरे, से। तू अब भाई कौन बोझ बनबा? चला। तो हम जनता ही है, सो जाए, बोझ बन। अरे, चला, आइए, पानी पी, चला। चला, बुढ़वा का साथ, आओ। पहले ही तब उठब, बिना आराम करे उठब ना। इतनी बड़ी नींद लगा रही है ना। अरे,